का कहू? चला झाड़ू पोछा लगा, बर्तन माजा, चला खाना बनवा जल्दी से। हम 5000 रुपये दे पार्लर में से आवत ही मेकअप कराई के, हाँ। तोका हम झाड़ू पोछा लगाओ? अब का करबा? हाँ? हमार चेहरो खराब न हो जाए। अरे राम हो। पुतहिया, ए पुतहिया। लागत है माई बुलावत बा का? अरे सुनत हू? का? अरे कहाँ बैग वैग लेके जात बाटू सुबेरे सुबेरे? पार्लर जाए के रहा रजकी। अब बतावा, ब्यूटी पार्लर जाती हो, अहिया माई देखा तो वो चिल्लात यहाँ बहरे। का करी, बहुत दिन होई गए बाटे, देखत है चेहरो फेसवा कैसे उड़ा जात बाटे। अरे वो ठीक है, लेकिन जौन माई चोकरत यहाँ बहरवा, पहले उनकर सुन ला। का माई कहत है? अब वो चिल्लात यहाँ। चला आओ देखी का कहत है। चला। ए पुतहिया, ए पुतहिया। का अम्मा? अरे झाड़ बोटर पोछा ओछा लगाए जाए, बर्तन उर्तन मांज जाए, तो अबे सोए के उठा था। जानता हूँ अम्मा, हाँ। चेहरवा पूरा ब्यूटी उड़ गया, खटा खेतवा में कमवा करत करत धान सान लगाए, नेमके एकदम पार्लर जाए सोचत रहे। अच्छा, एकर मतलब चेहरा उहरा बनाए लेबा? हाँ। अच्छा। तबे तो निक लागे। तो तबे तो लौंडो तोका देखिए। तबे तो जब जनिए फलाने पतोहिए देखत है। हाँ, तबे कहिए झाई फलाने के मेहररुआ है। अरे तू कम नाई है, तू बहुत आगे जाता है। बेटौनो हमार वैसे है तोका रोक दाब नाई लगावत। अरे माई, अरे माई, काहे के नाई लगाए? अब तहार पतोह जब जाते हैं ब्यूटी पार्लर, तो जाए जा। जाए तो घरे कमवा तू करबा। अरे माई, लौट के आवत हैं का, वहीं रह जाई का? आ तो ऊपर भेज दा ब्यूटी पार्लर, तू कर मांजा धोवा, झाड़ू पोछा लगावा, हमका रोटी बनाई खियावा, जाए दा, जा दुल्हन जा। अरे माई, 10 मिनट लागे बस, यो गए, अते आए। अच्छा, जब लौट के आइए, जब चेहरा उहरा बन जाए, तब आए, मतलब झाड़ू पोछा लगाइए, खाना बने, बर्तन मांजिए। हाँ, पार्लर से आओ तो खाना पीना बनाए देवे। देखे माई, देखे, तहार पतोह कितनी संस्कारी है। हाँ, बहुत संस्कारी है इनकी। पतोह मिले के चाही तो ऐसे मिले के चाही। जाइए अम्मा। जा, जा। जा। चला। अब तो हम सथवा जाता है बेटा ना। अरे माई, का करी? हाँ। अरे चला जाई। अरे एक तो मेहरारू भाई, कवन हमरे हजार मेहरारू बाटिन। अब मेहरारू के सेवा ना करबे तो केका करबे? बतावा। हाँ, जा सेवा करा। जा ओका जल्दी चेहरा उहरा बनवा के लेके आवा, झाड़ू पोछा लगावे, खाना बनवाए। अरे माई, जल्दी से आओ। हाँ, जा। हाँ, हाँ, जाते ही माई। जा। फैशन वाली भौजी हिन देखा, लेकिन साइकिल से चलत हइन। अरे तोहका नाहीं पता, ओकर मनसेधुआ ओकर गुलाम है। पागल है। गुलाम है। झाड़ू लगावत जवन काहे तबे लिया जात बा कतऊ। लेकिन मेहरारू मस्त है। एकदम मस्त है। लल्लन टाप है। आवे मजा लेवा जाए। आवे जाओ। ओ भौजी, उठ के बोरारिये कहाँ जात बाड़ू, लागत हो जात आरू बजरिया। रुको, इतने तो बताई नदी गाड़ी में। यार, ये देखो ऊपर। भौजी उधर कहावत है। का होत है रास्ता में छिनरा? हाँ? कहा था बहुत खूबसूरत है। के कहत बा? हाँ? के कहत बा? भौजी, भौजी। ए भौजी। का है? रुको, रुको। बात सुन ले। ई का है मारत हऊ, के तोका का बोले से? का रास्ता में खड़ा होई छिनरात है? के छिनरात बा? ए, का है भाई? जब मेकअप सजा के चलो सब। अरे चल, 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 इतना बढ़िया लागत तू का करी? ऐसे कैसे चली जाब? रोज रोज के पैसा होई बनकर से। इतना बढ़िया लागत तू का करी हमसे? ए, बोला थे। मेहरारू गुलाम बा, सामान ना सकता बा, तो ही हमसे मारे लागत, सही हो जाब। अरे चल, चल, ये तो ज्यादा बोल रहा है, रुको तो। का हुआ है? ये देखा भौजी, ज्यादा चिल्ला ना, जब ऐसे सज समर के चलबू ना, लिपस्टिक लगाई, चश्मा लगाई के, तो सब सीटी मारी आँख मारी। देखा करे तो देखा, ना अखियों में मरचा भरला। अरे चला, चला भवानी, चला। इतना खूबसूरत है, सब देखिए। अरे चल तो चल। माई बहन ना यही। बाटें सब। नहीं, देख ले बता। सब बाटें, लेकिन तोहरी ना, ना ही। ये लोफड़ है, चला, चला। ठीक बा, आपको जाता है, बिहान तो का बताओ। लिया जा मेहरारू अपन, समझे? देख ले। अरे हे मेहर गुलाम, सुने जा। देख ले। चला। तू तो कुछ दिखाए ना, तार तो रोज तमाशा भाई देने ऐसे रोज करत हन, तू तो हाँ बकलेल, तोरे तो कुछ समझ में आवत नाई, ऐसे देने रोज छेड़त हन हमका। अरे उधन लोफड़ है ना, उधन मुँहे जिन लागा। तो ऐसे तो कुछ करत बने ना, कुछ बोल डार तो बोलते ना, हमेशा चोरवनी में मुँह चुराए भागत रहत है। अच्छा ठीक है, चला माई घरे लखत होए, अभी काम धाम करे के बा। मारा पूरा दिमाग खराब कर दिया। रोज रोज आदत होइ जीवन का। बैठा। इतने दिन हो गए, अबे ब्यूटी पार्लर से ना लौटन है। का बताई, आजकल के बिटिया पुतोह वैसे होत है। का अम्मा, के गड़बड़ा बा? अबे ब्यूटी पार्लर से लौटे है। हाँ, अब देखा, कैसे लागत है? हाँ, नीक लागत है। चला, अब हमका बिजली नाहीं लगावे के पड़े घरे। हाँ, अब इंजोत होइ गया तू। हमर दुल्हन इंजोत होइ गया ना, अब घरे लाइट ना जलावे के पड़े। देखा, सुंदर लागत है ना? हाँ, सुंदर लागत है। चला, झाड़ू पोछा लगावा, जल्दी से खाना बनवा। का कहू? चला, झाड़ू पोछा लगा, बर्तन मांजा, चला, खाना बनवा जल्दी से। हम 5000 रुपये दे पार्लर में से आवत ही मेकअप कराई के, हाँ। तो का हम झाड़ू पोछा लगाओ? अब का करबा? हाँ, हमार चेहरो खराब न हो जाए। अरे रच के लगाए दे माई के हाथ बता, रच के लगाए झाड़ू। ए बेटवा, जबान लड़ावत हन, ऐसे कहत हन 5000 के पार्लर कराए के आवत ही, जौन है तहर झाड़ू पोछा लगा, पूछा कहाँ का खइहे। अरे माई, का करी हम, जब हमार बात माने तब तो। केकर बात, इकर माई बाप जैसे सिखाए रहन भाई भौजाई। अरे माई, ज्यादा जिन बोल। हमरे महतारी बाप के ऊपर जिन चढ़ा। हाँ। जानत हो? हाँ। हाँ, जवन कहे के बा, हमहिन के कहा। अच्छा, तैन तो कहत है, कहत है, झाड़ू पोछा लगावा, जल्दी खाना बनवा, हमका ए माई! तब तो दहेज गिनू हो तो ना जानू। लड़का रोवत बा। तब नाई कहू काम वाम करे के बा। अरे माई, ले आओ, हम खिलाई। ए माई। हाँ। एक काम कर। हाँ। तू जा घरे में, जा घरे में तू। हाँ, ठीक बा। हाँ, जा, जा घरे में, चेहरा समझाए दे इनका बहुत चेहरा खराब हो जाए, जा घरे, छाया छाया रहा, दुल्हन। ए माई। का बेटवा? अरे, तई ना जानते? हाँ। अरे, गइन कि ना अंदर। अब मैं सुन ले, बड़ी हुई जाए बलाए। हाँ। ए माई। हाँ। रास्तों में लिया के जात रहे, हाँ। तीन चार ठे मनई रहे ना, हाँ। बहुत लड़ाई करत रहे ना। अच्छा। हाँ। हाँ। अब मनइया बड़ा ताना मारत रहे ना। हाँ। और कहत रहे ना, तई जौन है बकलेल है, तई मेहरारू गुलाम है। माई, हमका गाँव वाला ऐसे ऐसे ताना मारत है ना। अरे बेटवा, तबे कही थे, मतलब कि ओकरा साथ वहाँ जिन जा, ओकर पीछे चार गुंडा रहत हैं। माई, हम का बताएं, बहुत परेशान हो गए माई। अब जिन जायल करिया बेटवा। ए माई। हाँ बेटवा, बतावा। अब मेहरारू कुछ जिन बोला कर। हाँ। हम घर में झाड़ू पोछा हम करब। हाँ, जितना काम बा हम कैले माई, और नहीं तो मेहरारू छोड़ के चली जाए, हाँ। तो हमार बियाहवा कहाँ दोबारा होए माई? अच्छा, रांड हो जाबा तू। अरे माई, अब का बताई? मेहरारू गुलाम तू बना, हमका बनाई खियावा, मांजा धोवा, झाड़ू पोछा लगावा, बस यही ने। हाँ, ठीक है माई। हाँ, हम कुछ ना कहब तोहर मेहरारू के। अच्छा माई, खाना वाना बनाए बाटे? फल पूछे हा, खाना बनाए बा, मारी का? माई, भूख लगी रही, वो हमका लियाई गई है बाजारे, अपने तो घुस गई ब्यूटी पार्लर में, हमका एक समोसा तक ना पूछे, माई भूख ही पर है माई। कह ना पैया, इतने दूर हमका लिया के आई है, भूख लाग बा, हमका कम से कम एक ठे समोसा खिया के पानी पियाई दे, ई नहीं बताई पैया। अरे माई, ज्यादा बोले तो हमहू के मारे लगते। अब माई, हम जाते ही, माई, हम जाते ही। हाँ। अरे, इसके लड़ाई झगड़ा जिन करा करू माई। अच्छा। हाँ। जा, जा, हाँ, तो अब मेहर के आप कुछ ना कहो, चाहे करे, चाहे भटकोलिए में जाए, अब कुछ ना बोलब तोहर मेहर के।